घरे हेरित है, इनका काम धंधा नाहीं रहत है। अच्छा, तो हियाँ कटत है गरम गरम हलवा, हलवा कटत है, इन्हें तो हम बताइत है, इन्हें हलवा के दीस। आ, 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 हमार बाबा के पकड़ ले, आ। तुहें खाए और घूमे के अलावा कुछ नाहीं नजर आवत है ना, कुछ नाहीं ना कि काम धंधा, दुआरा महारा बहारे का, सिर्फ खाए खाए। तुहें के दीस हलवा रे? आ, के दीस? ए मम्मी, बनावा तो छोड़ दे, बहुत बिलात है। हमें बड़की अम्मा दी ना हलवा। उठ, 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 जल्दी से उठ, उठ, रख हलवा पलवा, चल पहले दुआर बहार बहार, ओकरे बाद में यहाँ आइत है हम। बढ़िया चिक्कन मुक्कन दुआर महारा का, चल उठ। हले पकड़ झाड़ू, और नीक से नी, खूब चिक्कन से नी दुआर महारा बहार, बहार नहीं हम कनवा उजाड़ लिए तहार। बड़ी बड़की अम्मा वाली होइ गई ही, बड़की अम्मा हलवा दिहिन ही, आए? बड़की अम्मा है, बड़की अम्मा तो मुड़े पे चढ़ाए ही, अक्का काम न काज आवत है, आए, जवान होइ जइहें तो ससुरे जइहें तो हुआँ कहिहें कि हे फलनिया आए रे, फलनिया का बिटिया का कुछ होता ही ना है, कुछ सिखाइबे नहीं करिन गुण सहूर। जब देखा जब वह कापी किताब, जब देखा वह खाए खाए, हैं? एकदम से नी बौराए गई ही, बलबलात ही, बलबलात ही, हैं? इनका बलबलात हम छड़ाए देब। हाली से नी बहारो चिक्कन से नी, ना तो कूचिन दियब तुहें, हम जाइत है, आइत है भाई। अरे, ई हमार बिटियावा कैसन झाड़ू लगावत ही दादा? वसे कइ कह दिहिन झाड़ू लगावे कहिया, घर मा दुई दू मेहरारू होते हुए बच्चा से नी झाड़ू आवत ही। बच्ची, ए बच्ची। अरे बिटिया, तू काहे झाड़ू वाड़ू लगावत ही वहाँ? तहार मम्मी ही और तहार बड़की अम्मा ही, वही सबे झाड़ू बहारू करिहैं। तू का करे लगावत ही बताओ? ई तोहार पढ़े और खाए खेले के उमर है, झाड़ू बर्तन नाहीं करे का। हियाँ आओ, हियाँ आओ, चलो खटिया बैठो, चलो हियाँ आओ। हे बिटिया, हमें ई बताओ, तुहें के कहा रहा झाड़ू लगावे कहिया? पापा, हमें कोई नहीं कहा ला झाड़ू लगावे कहिया। हले झोरा ले जा, अपने मम्मी कहिया दे आओ, मम्मी कह दिया गिलास पानी लिहा आई है। और एमन सब्जी है, और का नाम फुलकी, टिकिया, ई कुल चीज है, ठीक है? ले जाओ, का नाम है, दे दियो। अब तुहू खाए लिया, तोहरे मम्मी कहिया, बड़ी मम्मी कहिया दे दी है। और का नाम है, ई तार अम्मा कहाँ गई, कहाँ ही? पापा, मम्मी घला नहीं। अब बिटिया, ई कुल काम नाय करा जात है। अच्छा, झाड़ू, बर्तन, पोछा, ई कुल अभी तहार उमर नाय है। अच्छा, जब बड़ी हो जाए तब करेउ, ठीक है? अभी सिर्फ पढ़े मइहाँ, खाए मइहाँ, खेले मइहाँ ध्यान दिया करो, अच्छा? ठीक है पापा। ये तो बजरिया से नी आइ गए है, कहूँ बताई ना दिहिस हुए कि ई हमार महतरिया सौतेली जवन ही, वो हमसे जबरदस्ती झाड़ू, बर्तन, पोछा, कपड़ा लत्ता कुल करवावत ही। चली देखी तो। कहो जी, आई गए बजरिया से नी, का खा लाए है? पानी वानी ले आई? नाही, हमें पानी वानी न चाही। उ, पहले ई बताओ हमें, ई का नाव है, बिटिया सनी के कहा रहा झाड़ू लगावे कहिया, जब दुई दू मेहरारू घर मा ही हो, तो बिटिया हमार झाड़ू लगावत रही। ई का कहा थी जी, झाड़ू लगावत रही? के कहा रहा बिटिया तुहें झाड़ू बहारू लगावे कहिया आए? तहार झाड़ू बहारू काम ना आए है बच्ची, सिर्फ पढ़ाई और खेले खाए का उम्र है। अच्छा, झाड़ू बहारू तो हमार सबके काम है, हमरे सब करा जाई। जब बड़ी हो जाए तब करे, वो जरूरी हुआ था। आए, पर ई मतलब थोड़ी ना है कि अबहिन सनी तुहें झाड़ू बहारू का काम दे दिए। ई गलत बात है बच्ची, तुहें के कहा रहा बताओ, इतना सुंदर सुंदर हाथ गोड़ है, वैसे तू झाड़ू बहारू करबो बच्ची हमार? और लाडो हमार, तुहें जौन चीज खाए के होई, जौन चीज पहिने के होई, और जौन चीज चाही, आराम से नी खटिया बिछाई लिहो, पढ़ा करो, और जो कौनो भी चीज की कमी होई, तू हमें बताओ। अच्छा, तहार अम्मी है ही ना। अब आज के बाद से तुहें हम देखी ना, ई झाड़ू उड़ू, ई कुल, ठीक है? तहार पापा का सोची हमरे बारे में? ये लागत हम चला जाइत है, तो हमरे बिटिया से नी ये काम करवावत ही आए। ई कुल काम हम देखी ना अब, ठीक है? 24 घंटा सिर्फ तू किताब लेके बैठी रहा करो, हमेशा पढ़ा करो, और खेले के टाइम पर खेला करो, खाए के टाइम पर खावा करो, अच्छा? और जौन चीज मन करा करी, बताई दिया करो, हम बनाई दिया करब। ठीक है मम्मी। अच्छा बिटिया, ई बता हमें, आखिर तू ही खरती तो आए ना शादी ब्याह करके इतने दूरे से नी आए। पहले ई बताओ, ई तू का जनावा चाहत है कि तहार मम्मी सौतेली ही, तुहसे मार मार के काम धंधा करवावत ही? आए, तुहें तो हम बहुत मानित महाइत है बिटिया, ऐसन काम ना करा करो, अच्छा? सुनत ही बिटिया, सुनत ही, देखत ही तार मम्मी कितनी अच्छी ही, आए, बताओ तुहें कितनी अच्छे से समझावत ही, आए, तार इतना सेवा करे, तुहें इतना प्यार करे, तू चली हुई झाड़ू लगावत ही, तो आज के बाद से तू झाड़ू ना लगाए बिटिया, अच्छा? जवन तहार मम्मी कहा थी, जवन हम कही थे, उहे भर करे उतना, अच्छा? और का नाम है, सिर्फ पढ़े मइहाँ ध्यान लगाओ, कौनो कामे मइहाँ ना आए। जितना तू पढ़े चाहत ही, उतना तुहें हम पढ़ाइब। ए जी, अबही अपने बिटिया से नी पूछ लियो चाहे, ठीक है? सुबेरे 5-6 बजे जगाई दीत है कि बिटिया उठ के पहले पढ़ लियो 1 घंटा, ओकरे बाद तैयार होके तब स्कूले जायो। आए, सिर्फ तुहें इतना पढ़े के, इतना पढ़े के है कि तुहें आईएएस बने के है, अच्छा? अब मतलब हम इतना ध्यान दीत है इन्हें, पूछ लियो कौनो चीज के कमी हुए तो। अपने तरफ से हम पूरी कोशिश करी थे कि हमार बिटिया अच्छे से पढ़ लिख के बहुत बड़े आदमी बनाए। सुबेरे 5 बजे से लेके और संझा के 5 बजे तक तुहें पता है ना तहार लक्ष्य का है, का करे के तुहें जिंदगी में यहाँ? सुबेरे सुबेरे उठ के और संझा तलुक, पता है ना? तो अपने सिर्फ लक्ष्य पर ध्यान दिया करो, अच्छा? यार और फालतू कामे में यहाँ ना आए। सुनत ही बच्ची, सुनत ही हो, तहार मम्मी कितना अच्छा समझावत ही, वैसे समझो, वैसे करो, अच्छा? एक बात याद रख्यो, तहार पापा अपने सुख खरती नाहीं शादी बियाह किहिन, ठीक है बच्चा हमार? तोहरे सुख खरती, तहार ध्यान, तुहें प्यार करे कइहाँ शादी किहिन, अच्छा? तब का रानी बिटिया, तहार पापा हमें पहिले ही कहि दिहिन ना कि आज हम शादी बियाह करी तो है, मगर हमरे बिटिया का आपन बिटिया जैसे मानेव मोहायो, ठीक है? तहार किस्मत इतनी अच्छी है बिटिया कि का बताई, तहार मम्मी गई एक जनी और एक मम्मी पाए गई तू। हमरे जैसी मम्मी तो तुहें कब्बो जिंदगी में यहाँ ना मिलिहैं, इतनी अच्छी मम्मी जो सुबेरे से संझा तक तहार इतना ख्याल रखत ही, इतना। अब बिटिया खाना वाना खाई रहा? कौनो शक है जी कि अभी बिटिया कइहाँ भूखी रखब हम? खाना वाना खाए ही। या देखो पीछे हलवा रखा है, हलवा खात रही बैठ के। हम नाई जान पाएन, ये के जानी कब झाड़ू उठाए के झाड़ू बहारू करे लागी। लाओ जी, झोरा दे दियो, का नाव है, बिटिया खाइस रहा हलवा, जाई पानी ले आई, और का नाव है, तुहू खातिर एक कप चाय बनाए के ले आई। अच्छा, लाओ झोरा दे दियो, ले जाई, देखी एमन का का है, अपन निकाल के ले आई, तोहरे सभे भी खाई लियो, बड़की जीजी कइहाँ बुलाई ली, अच्छा? हाँ, हाँ, काहे ना, जाओ, ले जाओ। बिटिया हमार, हमार रानी, हमार लाडो, तू का नाम है, काम धंधा ना करा करो, अच्छा? का हो भौजी, अबहीं हम बिटियवा कइहाँ देखे ना, झाड़ू उड़ू मारत रही आए, और वहे समझावत रहेन, मना कर रहेन, बिटिया तुहें काम धंधा करे के जरूरत ना है, तहार मम्मी ही, तहार बड़की मम्मी ही, आए। हे देवर बाबू, ओ कुल बात छोड़ो, पहले हमार एक ठो बात सुनो, ठीक है? काहे ई झाड़ू बहाड़ू करा करत ही तहार बिटियवा, आए? तहार मेहरारू ठीक नाई ही, देखे में कुछ और ही, देखावे में कुछ और ही, ठीक है? मतलब हम समझेन ना, कैसन नाई ठीक ही हमार मेहरारुआ? का भवा भौजी हमरे मेहरुआ कइहाँ? हे देवर बाबू, तुहें बताई, आए बिटिया कइहाँ ना, का नाव है, वह देवरानी बहुत मारत ही, बहुत मारत ही, झाड़ू बर्तन कुल चीज करावत ही, कपड़ा लत्ता अपन धोवावत ही, नाई धोवत ही तो लथियन लथियन मारत ही, हम्मै कुल देख नाई जात है, ठीक है? आए, भले से हम पैदा नाई किहन, पर बचपने से नहीं, जब से इनका अम्मा गुजर गई, हमहीं इन्हें पालन पोषण इतना बड़ा ले कइ दिहन, चार दिन का खरती आई ही तब मरिहैं बिटिया कइहाँ। अरे नाही भौजी, ई काव कहत ही? उ तो बहुत बढ़िया ही, बहुत नीक मेहरारू है, ऐसन कौनो बात नाही है। अबहीं ये कुल बतिया हुअत रहा बैठ के कि हम बिटिया से नहीं कौनो काम धंधा नाही करावी, आईएएस कलेक्टर तो काव काव बनावे कइहाँ कहत रही, सुबेरे 5 बजे उठाए दियत ही, संझा 5 बजे तक, का नाव है, पढ़ावत ही, ओके पूरा ध्यान रखत ही, नहवाइस, खवाइस, पियाइस ले। वह देखो, पता तोहरे पीछे हलवा रखा है, वो बनाए के लायक दी, इसी मार काजू किशमिश बादाम डाई के। ई कैसन बात करत ही? अरे देवर बाबू, हमरे पहिया ना तुहे भरोसा है ना, तो एक काम करो, बिटिया से पूछो तू, पूछो बिटिया से नी। कहो बिटिया, बताओ, ई तहार बड़की अम्मा ई काव कहत ही, सही बात है? हाँ पापा, हाँ, बड़की अम्मा हमें हलवा दे के गई ना, हमार मम्मी ना दे के गई ना, हम बैठ के खात रहे, आई कैसे हमार चौकी पकड़ के कैसे खींच लिहन, आ हमें मारे लागिन, कहती बैठ के हलवा खाबो, हलवा खाबो, उल्टा सीधा बहुत बोलत रही, और हमसे फिर कही ऐसे पूरा दोबारा मारा, सब बहा डारो। हाँ। आउ कहत रही कि अभी बर्तन माजे का, कपड़ा हमार धोए का, प्रेस करे के, ऐसे वैसे हमसे काम करवावत ही। अबे जौन तोरे सामने सारा बात कह के गई, झूठ बोलत ही, हमार अच्छी मम्मी ना हुए, हमार मम्मी तो बड़की मम्मी हुए। ये हमें बहुत प्यार करती, मानत मोहाती। और ये बिटिया, उनका इतना हिम्मत, तोसे बर्तन मजवात रही, झाड़ू लगवावत रही, तब वो जब बतवात रही, ऐसन चिकन चिकन बोला रही, तो काहे ना बताई बिटिया, बताई, डर लगत रहा का? हाँ पापा, हम झूठ नाहीं बोली थे, बड़की मम्मी भी झूठ नाहीं बोली थी। कहा थी अगर अपने पापा को बताइबो ई कुल बात तो तुम बहुत मारब, बहुत मारब, ई तो नाहीं बताएन। हमें तो खाए के भी नाहीं दिए थी। हाँ, कुछ खाई दे तो हमसे काम करवावे लागत थी, मारे लागत थी। ऐसन कहिन ना तुहसे कि तू बतइबा पापा से नहीं तो तुहें बहुत मारब, ऐसे कहिन? कौनो बात नहीं। अब भौजी ई बताओ हमें, तुहसे तो हमें बहुत उम्मीद रहा, तू काहे नाहीं हमें पहले बतायू? आई देवर बाबू, हम जानेन कि चलो महतारी हुए, एक दुई टहल कह दिहिस बिटिया से नहीं तो कौनो बात नाहीं। अब रोज के रोज, रोज के रोज उहे काम है, तब हम जान गएन कि बिटिया कहिया ई तंग करत ही, परेशान करत ही, ये देख नाहीं चाहत ही, ये सौतेली हुए ना, यही से नहीं। अब ई हमें नाहीं मन मा रहा कि यही मेर का ये ओकरे साथे तंग करिहैं, ओका यही मेर का करिहैं, मरिहैं, पिटिहैं। जब जानेन देवर बाबू तब अब बताई तो है। देवर बाबू, तोहरे सामने वह गऊ बन के रहत ही, गऊ। हाँ, पीठ पीछे तो एकदम डाइन से भी बदतर ही, नगनियों से कि डस लिए तो पानी न मांगे, वह हाल है उनका। फिर भी जितना हमसे जवन काम होइ जात रहा, ओका हम कई के, अब बिटिया कह दियत रहन कि कह दियो कि हम किहन है। ये ना कहो कि बड़की अम्मा किहन है, तोहे मारिहैं ओरिहैं। तो एक आध दुई रोज देखेन ऐसन, हम कहन अब देवर बाबू कहिया बतावे के पड़ी, पानी सर से ऊपर जाता है। देवर बाबू, बस अब बहुत होइ गए, ठीक है? आए, हम इन्हें बहुत नाज से पालेन, नाहीं नाहीं कि हम मारन पीट कब्बो एक उंगली नाहीं छुआएन है। इनके महतारी चली गई, इनके मतलब का इनके ऊपर कष्ट होए कौनो चीज का, ई बिल्कुल हम बर्दाश्त ना करब, ठीक है? अरे भौजी, कैसन बात कहि दिहु आए? हम आखिर सदिया का अपने सुख के लिए किहेन ना, अपने बिटिया के सुख के लिए किहेन ना, कि हमरे बिटिया के महतारी के प्यार मिली, कबो कौनो चीज की कमी ना मिली, तरसिहैं ना कौनो चीज खरती। ठीक है, काल का तोहरे लड़के बच्चे होइ जइहैं, और एक जने हइये है, और काल का दूसर होइ जइहैं, तो मतलब कौनो चीज की दिक्कत परेशानी ना होए, तो हम शादी कइ लिहन ना, ई सनी नाहीं जाना रहन हमरे बिटिया के साथे ऐसन ऐसन व्यवहार करिहैं ये। हमरे बिटिया नाहीं है, फिर भी हम बिटिया कदर जानित है, ठीक है देवर बाबू। हाँ, हमरे यक्के लड़का है, अब चलो कॉलेज सॉलेज पढ़त है, हियाँ नाहीं रहत है, फिर भी हम जानित हवा कई दुख है। चाहे बिटिया हो चाहे बेटवा हो, एमन कौन वो है कि फर्क देखे के चाहिए, आखिर उतने पिरवा से उन्हों हुआ थी, आए कि नाहीं हुआ थी? बताओ, हमरे फूल जैसे बिटियन कहिया लथिया लथिया के मारा रही भतार काटो। हाँ, हमरे बिटिया कहिया कब्बो हम एक उंगरी नाहीं छुआएन है, कोई कहिया डांटे तक नाहीं दिहन है। वही भतार काटो काल का आई ही, हमरे बिटिया कहिया मारत ही। हाँ, हमरे बिटिया कहिया। इतना इतना कांड ये खेल गई, इतना इतना ये कला छला करत ही, हैं? हमरे पीठ पीछे इतना ये खेल खेलत ही, हमें कुछ मालूम ना रहा। बताओ भल भाई कि तू हयू घर मा जौन हमें बताइ दिहू ना, हमरे बिटिया के साथे तो बहुत अत्याचार हुआ था, हैं? बताओ अपने बिटिया के सुख खरती हम शादी किया ना कि इनके सुख खरती, हैं? एक चक्कर चाहे तू 10 चक्कर पूछ लियो इनसे, सच्चाई बोलिहैं बिटिया, ठीक है? अरे भौजी, यस काहे कहत हियो, आय? बिटियावा ना बोलत तब्बो हम तोहरे बतिया पहिया भरोसा करित, ठीक है? ऐसा नाय है, का नाम है, हमहू ज्यादा उतना उम्रदार नाय रहन कि अम्मा हमार चल बसी रही, तब तुही तो हमें पाली पोसी इतना बड़ा किहू, शादी ब्याह कइ दिहू, तो हम ना विश्वास करब महतारी जैसन, का नाम है, हमार भाभी ही, ऐसन कौनो बात नाय है। और देवर बाबू, ये कहे हम तुम्हें सबूतो दे सकित है, का होता हो? अरे नाही भौजी, ऐसन कौनो बात नाय है, पर का सबूत है? बस एक चक्कर हमार कहना मान लियो, वैसे वैसे करो, देखो तुम्हें दूध का दूध और पानी का पानी मिल हो जाई। बताओ भौजी, हमें का करे के है, वैसन वैसन करबे। तू कहि दियो कि हम ऑफिस जाइत है और का नाम है संझा तलुक आयु, ओकरे बाद में तू ऑफिस ना जाओ, जाओ कहूँ पिछवारे छुपाए जाओ। देखो एकरे साथे कितना अत्याचार हुआ था, कैस कैस जुलुम करत ही, हम कुछ कही तो हम ही कहिया हड़क ली। नहीं, हम आज तक कुछ नहीं कहन कि का नाम है, हड़की है हमहू कहिया, और काल का तुम्हें भड़काए दिए कहिया कि ए जी हमें ये देख नहीं सकत ही, यस नहीं कह सकत ही, मस नहीं, यही से नहीं पहले तुम्हें तोहरे आँखी से नहीं देखवाइब, प्रूफ साबित करब, ओकरे बाद हमहू कुछ बोलब कि हमरे बिटिया काहे मारी नहीं है। अच्छा ठीक है भौजी, जैसन तू कहत ही वैसन होई अब। चलो ठीक है, अच्छा तब हम जाइत है और कही के तब निकली था यहाँ से।